मने जौने खती मूड़ मुड़ायन बाबा कहिन एकादशी रहो, यस है कि तोहरे सबका हम किस्त पर लइके आया हूँ। अब यही तकलीफ से किस्त पर लइके आया हूँ तीन तीन मेहरारू, कि हमार जौन आपन एकलौती निजी मेहरारू है, वो बहुत कष्टदायी रही है, बहुत ज्यादा तकलीफ। किधर गया था, किधर से आ रहा है, किससे मिला, क्या बतुआया, कितना खर्च किया, कहाँ खर्च किया, ये सब नौटंकी मैं बहुत झेल चुका हूँ। समझू नाहीं समझू? यही लिए मैं ये सारा काम किया हूँ। तुमका किस्त दे दिया, मामला खत्म। अब इसके अलावा कुछ नहीं दे पाऊंगा। और खबरदार होइ जाओ तोहरे तीनों जनी, हम कहाँ जाइत है, कब जाइत है, का करित है, कब आइत है, कब जाइत है, काव खाइत है, काव पहिरित है, ए पर बहुत ज्यादा टीका टिप्पणी पांड़े बर्दाश्त न करिहैं। जौन कहे थे तौन आज एकदम क्लियर कह दे रहा हूँ। आज कह दियो है, दोबारा बिल्कुल नहीं कहने का, बिल्कुल कहने का ही नहीं है। तबो पांड़े जी, कुछ निशानी तो दइन दिए चाही तुहैं। जैसे आज 20 रोज बीत गए बा, अब हमें सबके जाए के टेम आइ गए है, तो कुछ निशानी दे दियो, जवन देख के तुहैं याद कीन करी हमरे लोग। हाँ, सही तो हुआ पांड़े जी, जैसे तू इतना बड़ मनई आदमी हव, कुछ तो दइन दियो, सोना चांदी, गहना गुरिया, कपड़ा लत्ता, जवन देख के तोहार सुधि होइ जावा करे कबो। जैसे हमें लोग के जरूरत फिर तो लागी तुहैं। जरूरत? मने हुआ देखो दादा, रुपया खर्च करी थे, तमाम किस्त दिया थे तुहैं सबका रोज के रोज। अब दोबारा दाम खर्च करब तो फिर तुहैं सबका बलाई? ना, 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 ना। पांड़े जी जौने राहे पे दाई चल दिया थे, वहाँ दोबारा गोड़ नाहीं धरते। बिल्कुल कतई होइ नाहीं सकत ई कुल चीज। यस है कि बहुत ढेर राग माला न पढ़ाओ। हम होई गजोधर पांड़े, ठीक है? हमरे धन धरम है तब का ई सब लुटावे खत्ती नाहीं बाय। हम 1 रुपया में 22 चवन्नी करित है, जानियो? अब आजकल जुग जमाना ऐसा आइ गया है कि चवन्नी में चार मेहरारू मिलत ही, समझू नाहीं समझू? चवन्नी में चार मेहरारू? अरे, अब इतना सस्ती नाहीं होइ गए बाटी मेहरारू है पांड़े जी। कुछ तो कीमत कदर तुहैं करहिन का चाही। तू तो बेइज्जती करे पे लपटी आइ गए बाटे हमरे सबके। ई बात बिल्कुल हजम नाहीं भय हमरे, अब चाहे जौन होइ जाए। हाँ, मने तब जैसा जब इज्जत आबरू के कौनो कदर कीमत है नाहीं बा यह जुग जमाना मा। सब आपन एकदम कपाल लत्ता उतार के जहाँ देखो तहाँ नाच रही हैं, खाली रुपया मिल जाए बस। अब यह हाल मा यह कुल कहावत है और का कही हम। बाकी तुहैं नहीं कहा हूँ, तू तो एकदम जिगर हो हमार करेजा। प्रेम से तुमसे बोल रहा हूँ, इज्जत बेइज्जती का कौनो सवाल नहीं उठता है। यह दुनो जनी जात ही तो जाए, कौनो दिक्कत नहीं। तुहैं नाहीं छोड़ब अगले 1-1.5 महीना तक, तू ना हालो। तुहका कुछु नाहीं कहित है, तू बहुत नीक बाटू भाई। तुहैं भगवान अलगट्टे से अतवार के दिने बढ़िया बैठ के गढ़िन है, अपना टेम लगाए के बनाइन है तुहैं। तोहरे ऊपर ई सब छोट मोट बतकही लागू नहीं होता है। तोहरे लिए तो हम कुछ अलग से प्रबंध करने का विचार कर रहा हूँ। तू यह बीच में ना पड़ो भाई, जाओ फट दे आधा किलो तेल लइके आओ कड़ुआ, बढ़िया गरमाए के मालिश कर दो, पूरा देह एकदम फिर से हमार गलगल होइ जाए। थकान बहुत हो गया है, मेहनत ज्यादा पड़ रहा है, यही से मैं बहुत ज्यादा थका हुआ महसूस कर रहा हूँ। घाम बार बढ़िया सुना, लाओ तेल वेल लगाए के बढ़िया मालिश करो, और तो दू जनी जाओ खट से खाना दाना तैयार करो, एक जनी खाना तैयार करो, एक जनी हमारा कपड़ा लत्ता धोए के साफ करो एकदम टनटनौआ। हमको झंडा फहराने जाना है 26 जनवरी के दिन। तो झंडवा फहरावे हमरे सब चली पांड़े जी? हाँ, जैसे 26 जनवरी हुआ, गणतंत्र दिवस है, तमाम सब खुशी मनावत है, तो हमरे लोग चली आपन एक डोरी पकड़ के खींच दिया वहीं। हाँ, बेफजूल का बात कहीं न केहू का बताई देत है। ये सब जौन मांगलिक कार्यक्रम है, इसको मैं अपनी निजी, एकलौती निजी मेहरारू के साथ करता हूँ, ठीक है? समाज में हमारा नाम गंधवाने का प्रयास न करना, नहीं मामला बहुत ज्यादा खराब हो जाएगा, इतना बताए दे रहा। यह जइहैं झंडा फहरावे खातिर। यह देखो, ये मुँहवा मसूरी के दाल। चली जाओ, इज्जत से हमार खाना दाना कपड़ा लत्ता कुल कई के तैयार करो, नहीं बात बहुत ज्यादा गड़बड़ा जाएगा अभी। मने कहो पांड़े जी, घर के अंदर तो तुमसे कौनो घटियाही बचतै नाहीं है जौन तू करत ना हो। कुल कुल करम घर के अंदर तू कर डारत हो। अब बहिरे तोहार इज्जत एकदम चमकता रहे, लक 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 झंडा बुलंद रहे एकदम। ये कौन तरीका है, हैं? नीक मनई हो तो घर के अंदर और नीक बने रहो। जरूरी है कि दुनिया के सामने जाए के बिना मतलब ढकोसलेबाजी देखाई? ई कुल आदत हमें नाहीं नीक लागत पांड़े जी। अरे अब कही तो है, अब्बे हमार तोहार कॉन्ट्रैक्ट यही लगा के खत्म हो जाए का बताई देत है। जौन किस्त बनी है वह न देब, सीधा यहाँ से रफू चक्कर हो जाबो तू 1 मिनट के अंदर। चुप चुप रहे बिल्कुल, पांड़े जी के शान के खिलाफ में यक्का शब्द निकरे ना मुँह से। हाँ, नाहीं तब पांड़े जी का पितकुआ पर वही तू देखे नाहीं हो, बिल्कुल तुहें अंदाजा है ही नाहीं है। पांड़े जी का जब भिरकुटी टेढ़ होइ गए ना, अरे तो खतम होइ जाबो, थाह न लागी कौने दुनिया गयो है तू। चुप रह, चुप, बिल्कुल मुँह से एक शब्द निकरे भर ना। मैं देखा ही है जबरई, रुपया खर्च कइ के किस्त दइ के बुलाया हूँ इन्हें तीनी जनी का, अब बात कर रही हैं जैसे हमार सगी मेहरारू हैं। ऐसा है, सगी मेहरारू बने के प्रयास न किहो, का बताए जाइत है, नहीं तो बहुत ज्यादा गड़बड़ होइ जाई बात। पांड़े होई पांड़े हम, पांड़े पेड़ बाकी सब पुलुई। अंदाजा नाहीं है तुहें सबका अबहीं हमरे बारे में हियाँ। जवन काम खरती आए हो, उ काम करो, बस वहीं तक सीमित रहो। ओकरे आगे आलतू फालतू बिल्कुल बोल ना देना। ई कवन मजलिस चलत बा हो पांड़े? आय? यहरिया ताको हे संकटा प्रसाद के दमाद। ई कवन मजलिस तू लगाए बाटे? हियाँ का हो रहा है? मजलिस नाई हुआ मन फैला। तू जी अचानक कहाँ से प्रगट होइ गए दादा तू? अचानक नाई, हम सब कुछ जान बूझ के तब आयन है हियाँ। ई का चलत बा, एकरे बारे में कुछ बतइबो तू? हाँ, जल्दी से कबूल दियो पांड़े, नाई तब बहुत ज्यादा गलत हो जाई हियाँ। नाई मन फैला, कुछ चलत फिरत नाई है। असल में इनके तीनों जने का बहुत दिक्कत रहा, ज्ञान का प्राप्ति नाई भय रहा। यन्हें बहुत प्रयास करत रही इतना दिन से कि यन्हें कुछ जैसे आपन जिंदगी जिए में बहुत समस्या हो रही थी, बहुत ज्यादा। तो हम सब तियारे रहन तोहरे जाए के बाद में, तो यही नाते यन्हें तीनों जने का बलाए लिहन हा अपन हियाँ, जैसे यहाँ घामा रहा था, यहीं बैठ के यन्हें थोड़ा बहुत हम समझावत रहन भाई कि जिंदगी में हियाँ कुछ गलत नाई करे के चाही, भाव भजन में ज्यादा टेम दिए के चाही, रिस उस नाई करे के चाही, बिल्कुल परिवार के अंदर कौनी मेर रहे के चाही, ये का कुल यन्हें जानकारी का जरूरत रही, तो यही मारे हम कहन कि जैसे अब तू नाई बाटी तो थोड़ा बहुत यह कुल काम हम कर लीन करी, टेम पास हो जावा करी हमार। नाई रे अम्मा, हम जानी थे, खूब नीक का जानी थे कवन ज्ञान ये दियत रहे यन्हें सबका। हम पहले तुमसे कहन ना कि यन्हें अकेल छोड़ के ना चलो, नाई तो ये खेल खेली है यहीं बैठ के। अब वह कुल खेला हुआ यनका, यका बिल्कुल छोड़ी भर ना अम्मा, यका बताए जाई बात तुमसे। ई बापा बहुत बड़े कलाकार हैं, यह कुल कला ये करत है हरदम। चुप सारे कलजुगहा, चुप रहा, सामने के पकड़ टेंगरी भजाए पटका, बस परान निकल जाई तहार। खेल खेली थे ससुर नहीं के, शर्म तो तोहरे लागत नहीं। या साहब नैहर दिन कि हम तोहार बाप होई बाप, जानो? जहाँ से तू सोचत हो ना, वका कुल पहले सोच के छोड़ दे है बाटन हम। चुप्पा ठाड़ रह, जहाँ ठाड़ हम, नहीं तब यक्का है दस्तखत करब, खत्म हो जाबो, पूरे दुनिया में तो तुम्हें पहचाने वाला न मिली। ससुर नहीं का खेल खेलत है। हम आजकल प्रवचन भी देता हूँ, खाली टाइम जब रहता है तो प्रवचन देकर समाज में लोगों को अच्छी शिक्षा देने का काम करता हूँ, वह कर रहा था यहाँ। ना, ना, वका हम खूब नीक के जानी थे कि तू बड़े समाज सुधारक बाटे, कवन प्रवचन दियत रहे, एकर हमरे समझ में आ चुका है। अब तुमसे एक ही चीज कहे के पांड़े, हमार तोहार अब एक घर में एक जगह ही गुजर बसर नाई हो पाई, कौनो कागज में लिखे नाई है कि गुजर बसर हो जाए, तू बाँट के अलगट्टे हो जाओ। जतना जगह जमीन, घर दुआर, धन दौलत, बैंक बैलेंस है, कुल हमार हुए। तू जाओ, जहाँ तोहार निभाए तहाँ निभाओ। वहाँ तू प्रवचन दियो, बाबा हो जाओ, साधु सन्यासी ना, जौन तोहार मन कहे तवन करो। आज के बाद अगर मन फैला कहूँ तुहें टोक दिए तो महतारी बाप दूसर, हम कलानाथ के बिटिया ना होई अगर तुहें टोक करें। जा तू, इन्हें तीनी जने के लइके अब यही लागे निकल ले, जा यहाँ से यही लागे। फिर खड़ा हो तू, गए ना ये भाई, जा जल्दी यहाँ से। अरे नाही मन फैला, ई कौनी मेर बात कही तू शुरू कर दियो है? तू जान लियो, जब तक तू हमरे साथे बाटियो, तबे तक हमार सांस चलत है। जहाँ ई तुहें छोड़े वाला नौबत आए ना, गिरब तत्काले मर जाब हम। तुरंत वही लगा दे, प्राण निकल जाई। हमारी बात तू समझाओ। तुहें हम बहुत ज्यादा मोहाइत है, बहुत ढेर। तू हमरे करेजा के अंदर बसत ही, वतना गहरे आज तक केहू रही नाई पावा। हमार अम्मा बापा नाई रह पाए, दूसरे कौन बात कही कह दे। ई दूरे जाए वाला प्लानिंग न करो। हम इन्हें सही सही में प्रवचन दियत रहन। 20 रोज से 3-3 घंटा इन्हें बुलाए के सिखाइत है, इन्हें घरे कैसे रहे खाए, कैसे जिंदगी जिए खाए, बाकी तमाम टहल होत ही ना, वका कुल इन्हें एकदम सिखाए के पारंगत कर दिया हूँ। बस खाली 10 दिन के बात और है। अम्मा बहू कहे देइत है, ये बप्पा हुए बप्पा, अरे बहुत कलाकार मनई बाटे, तू इनके झांसा में ना आयु अम्मा, हम कुल जानित है इनका खेला। रे सारे तो चुप होइ जाबे कि यही लागे तोर बध कइ देई हम, हैं? चुप नाई ठाड़ होइ जा ससुर नहीं कर। यह लगन निकरी चली जात बा, सार तोहार बियाह न करब, जिंदगी तोहार बीत जाई से रापा खेवत खेवत सार नहीं कर, कि तो चुप्पे ठाड़ रह जहाँ ठाड़ हो। ससुर नहीं के, गधा जानत हो तू। पांड़े जी, बात यह में तो न ठिकाई, तोहें यका बिल्कुल क्लियर करे के परी। हम अपने अम्मा बप्पा का फोन कह देइत है, बियाह निपटाए के वह अइहैं। तू अलगट्टे होइ जाओ, साथे गुजर बसर नाहीं हो सकत अब हमार तोहार। तू बहुत नीच मनई हो पांड़े, तोहरे घटियाई कौनो सीमा नाहीं बाय। फिर वह बात तू करत हो मनफैला, जैसा कि तब तू बियाहवे न किए होती हमसे। अगर हमारा बियाह ना हुआ होता ना, तो गजोधर पांड़े साइंटिस्ट बन जाते। आइंस्टीन से ऊपर के खोपड़ी राखत हैं गजोधर पांड़े। खाली एक ठो मेहरारू मिल गए, बस जिंदगी चौपट हो गई। हमारा ध्यान भटक गया, कभी हम बैठ के आराम से सोच नहीं पाया, इसलिए हमारा जौन वैज्ञानिक दिमाग है ना, वो यूज में नहीं आ पाया है। अब जब खत्म हो चुका, 50-55 साल के होइ गए, तब अब छोड़े तू का पैबो देवी, पहले न किहे होती, अब छोड़े कौनो लाभ अब नाई बाय। तो पांड़े जी, हमरे लोग जाई कि रुकी? चल नास भई नहीं का, 2 मिनट चुप्पे नहीं ठाड़ हो सकती हो? जाई कि रुकी, जाई कि रुकी। 15 दिन बीत गए तब नहीं तुहें जल्दबाजी रहा। चुप्पे ठाड़ रहा, पहले मामला सुलटावे दियो, नहीं तब अब्बे हाथ गोड़ तुराए तब जाबो यहाँ से तू। ना ना पांड़े, वका हम खूब जानित है तू कितने बड़े वैज्ञानिक हो, कहाँ तोहार दिमाग चलत है, वका कुल बतकही बिल्कुल न करो तू। अब बंटवारा होई तो होई, हम एकदम मन बनाए लिया है, तुम्हरे साथ हमारा गुजर बसर नहीं हो पाएगा। हमारा लड़का सज्ञान हो गया है, वकर करूँगी बियाह, और पतोह आइ जाई बनाई खवाई, तू जाओ अपन रास्ता हेर लो अलगटे, जाओ यहाँ से ही लागे निकल जाओ अब। भैया, बाज तो हम बहुत करिए रह गए बाटन, लेकिन अब हमें लागत नहीं कि यह वीडियो में पूरा कहानी पूर हो पाई। तो तोहरे सब मिलो अगले भाग में, तब वीडियो के लियो आनंद। अबहीं तो कौनो मेर हमें एका सुलटावे दियो मामला, ठीक है? मिलब अगले भाग में, तब तक सबै प्रेम से बैठ के माल फूंको, कंचन काटो, मोती चुनो। और वीडियो नीक लाग गए हो तो एका लाइक कर दो, बाहर कमेंट कर दो, शेयर कर दो, चैनलवा सब्सक्राइब कर लीन करो भैया। बड़ा मेहनत लागत है वीडियो बनावे में, समझो नहीं समझो? अब एक बार हाइप करके रेटिंग बढ़ाए दियो। चल, मिलब अगले भाग में।